ला, ला, धोतिया लेके आओ। ला, ला। जल्दी से, जल्दी से। भाग ले, भाग ले, भाग ले। अरे, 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 बात में मत। अरे, अरे, हाँ, हाँ। हे काली माई, आज हमरे बेटवा के बियाह अगर तय होइ जाए न, हम तोहार चौरा एकदम पक्का बनवाए देब, गोल कारी यारी, खूब बढ़िया के। हाँ, लेकिन आज जौन बा, आज हमरे बेटवा के जहिया बियाह तय होइ जाए, काली माई, तोहार गोड़ धरते हैं, चौरो बनवाई। हाँ, बहुत देखवा रहा है, चला जाए। अरे, कहाँ गए भैया? ए छोटुआ, अरे भैया, जब दुअरवा पाए जइहें तब कुर्सिया उर्सिया लइबे। ला पे चदरवा उदरवा बिछाए दे तख्तवा उख्तवा पे। तो ससुर पड़वा ऐसा है, बेअर्थे है। चिल्ला जिन ज्यादा, लइके आवत हई। तोहरो बियाह कई देब, का करे तू इतना चबुआत है भैया? तोहरो बियाहवा होए तो यही है कुल करे के पड़े। सीखे रहा, तोहरो बियाह होए तब तो ऐसे कुल ताम झाम करे के पड़े। चदर वाला है, अलाव बिछा दे। पकड़ भैया तो। आज भगवान बियाह हमार काली माई हमरे बेटवा के होई जात, तय होई जात। तोहार चौरा कहे है हम बनवाई देइत। कहो बड़का बाऊ, हमरो बियाहवा ई लागे करा दा। ससुरऊ क अबहीं एक जने रुराई जात हन, उनके जुआड़े ना बना। बोहनी ना होत बा, कई पैकेट पार्ले बिस्कुट खाए खाए चला गए। अब यही तू घात लगाए है। उतरा आइए। कैसे उतरी बचवा? उतार भैया। अरे बचवा, अरे बहुत दर्द अरे भैया, इनका का? हाँ, हाँ। लठिया। अरे बचवा, जुतवा निकारा, निकारा जुतवा। ई का भाई भैया इनका? बवासीर होई के बा। तो बवासीर होई के बा, त ई कौनो अस्पताल ही है का करेला है? हाँ, उठावा, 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 उठावा। कहे सही लड़कवा देख आई। आराम बैठा। ई के है? हमार बाबा है। मेन तो नहीं है। लड़का देखे आए है। अच्छा, अच्छा, बैठा भैया, बैठा, बैठा। ई तोहार बाबा है, हम कहीं राजू मरीज ला है। बैठा भैया, बैठा। हाँ। बैठा, बैठा, कुर्सी ला, बैठा, कुर्सी ला, हम लगा। बैठा भैया, बैठा, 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 बैठा। कुर्सिया पर बैठ पाई है? नहीं। ये बड़ा ऑपरेशन भय ना, बवासीर का। अच्छा, बवासीर के बड़ा ऑपरेशन। हाँ। हाँ। ओहो, पुरनिया मने का करेन, का घेराए लाया था भैया? अब मेन नहीं रही ना, सब तो लड़का रहे। हम ही तो कुल करे धरे है भैया, शादी बियाह, इनके सबका का जानकारी बा। हाँ, हाँ, पुरान मनई है, भले चला है, ठीक बा, ठीक बा, ठीक। बैठा भैया, बैठा। हाँ, हाँ, बैठा थे, बैठा, हम तो परेशान है। बैठा थे। काहे तू परेशानी मोल लेते है? बैठ जा तू। बैठा, आराम से बैठा, तब बातचीत हो। ला ए भैया, पानी वानी ला रे, कहाँ गए? ला हाली ससुर, तहूँ बड़ा नालायक है। जल्दी लाओ, वैसे ले आओ इसे। और ठीक बा तबीयत हाँ, पानी? ठीक बा भैया, ठीक बा। भले भैया गांड चिराए लिहा, ना तो ससुर बड़ी खराब बीमारी है। लइए पनिया दे भैया, सबका दिखाए दे, बिस्कुटो दे दे, ले सबका दे, आओ पानी पियावे, पियावा, पियावा उनके सबका पियावा। वहरिया लइके जाता राजू, यही कुल। लइ जात हई। इहे एक्के चीज तोहरे गाँव में गड़बड़ी बा भैया। जा। भैया। का हो, का हो? अरे, ई रस्तवा जौन बहुत है दिक्कत। अरे, रस्तवा का करब्या? प्रधान और धान सही ना है गाँव के हमरे। एका बनवाई देत्या, आवे में बहुत अच्छा लागत है। बहुत गड्ढे गुड्ढा बा। ले पनिया पी ले। लड़के भाई पनिया वनिया पियन। पियत हन, पियत हन। पिया भैया। आ, पनिया पिया, तुहूँ पिया। हमका मीठा का मना बा, डॉक्टर बोले हैं। ओ। काहे से ऑपरेशन हो तो भय बा। तब चटनी पिसाई देई। अरे भैया, चटनी पिसइब्या तो हम सुबेरवा हम्मे भभाए। ओ, गाड़ी, हाँ, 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 ऑपरेशन भर। चला, ठीक बा। ए भैया, ले इधर आओ। ले इधर आओ भैया, ले, ले। यही, यही, ले जे ससुर दलिद्दर। काहे मार दिहा भैया? काहे का मारे? धइ दिया ऊपर, धइ दिया, वही गाँव खाना कुकुर खाई ले। अरे भैया, गिलसवा ना फेंका, वहीं चाहियो दई है। आ, भुलाई। हमरे हियाँ जब बसंत पंचमी होइ जात, रेण गड़ जात भैया, हमरे घरे चाह ना बने। बहाय जा। कैसन गाँव हो चाचा तोहार? हमार असूल है भैया, और कौनो बात ना है। बहाय दे गिलास, बहाय दे। बहाय दे। भैया, भैया, हाँ। अब तो पानी वानी पी उठावा, अब लड़कियो तनिका बोलाइ दा, देख उठाए। देखा भैया, बहुत पार्ले बिस्कुट खियाए दिहे, खाए खाए चला जाथन, पानी पी के दोबारा लौटते ना आए। पहिले जवन लेनी देनी तय कैला, तबे लड़किया आए। लड़किया में हमरे कौनो कमी ना, लड़किया बड़ा सुन्नर बा, बड़ा सुशील लड़किया बाटे, लड़किया फेल ना कह सकता तुम कहूँ से। तब बतावें भैया। हाँ, तो लेनी देनी भैया जवन पहिले पक्का कैला। हाँ, बतावें आप का लइहें। और कितना दान लइहें, कितना दहेज लइहें। हाँ, भले पूछा भैया। गाड़ी लइहें। कुल मिलाए के जैसे नगद हमार 3.5 लाख रुपया नगद दे दिया। तोहका ज्यादा लागत बा ना पैसवा? नाही, ज्यादा ना लागत बा। हाँ, पैसवा ज्यादा ना लागत बा, तो तोहका देखा भैया, घड़ी, अंगूठी, सीकड़, ई तो सब देते बा। हाँ। और हम मांगत का होई, खाली हुआ 3.5 लाख रुपया, बस, और का मांगत? चला ठीक बा भैया, कौनो बात ना बा। हाँ। कुल हम तैयार है। अब वो लड़कवा को तनिका देखावा, बोलवावा, लड़कवा को देख ले हमरे सबन। तनी चाचा, ये नगदवा ढेर मांगत है यार। भैया, नगदवा ढेर नाय मांगत है, लड़कवा बड़ा ऑपरेशन से भय। नगदवा ज्यादा ना बा भैया, खाली लागत बा। अब हम तोका जोड़ के बताए भैया। छोटुआ, वह कलम लाओ, कापी लाओ तो। भैया, हम कुछ ज्यादा ना मांगत है, एका जान ले। अब लाओ, लाओ, कपिया लाओ। भैया, यही तू टोटल करा, अब हम बतावत हई। लड़किया बड़ा ऑपरेशन से भय बा, और बड़ा ऑपरेशन 40,000 रुपया वह लाग रहा भैया अस्पताल में, ओका जोड़ा। 7,000 रुपया हिजड़ा लिहे रहा दुआरे पे। बर्थडे किहे रहे भैया, 16 किलो जौन बा मछरी और 20 किलो मुर्गा और 35 शीशी दारू लाग रही। कुल जौन बा 19,000 रुपया हुआँ बैठा रहा भैया। लिखा, हम कहाँ फालतू जोड़त हई। 3,000 रुपया नौ साड़ी नटिनिया लग रही भैया, एक बोरिया सीधा, 7,500 रुपया ओके कुल भा रहा। और आज तक बर्थडे में जितना लाग बाटे, 22 बर्थडे भैया कुल हमरे हम मनावा बा। 22 बर्थडे में कम से कम जान ल्या, अब कुल मा कौनो मुर्गा बनत रहा, कौनो मछरी बनत रही। अब ये हिसाब से जौन बा, 1,07,000 रुपया हमा कुल बैठी जोड़े है। इंग्लिश मीडियम लिखाए है नाव। अब वो हमा फीस फाटा भैया लगभग जान ल्या 3-4 हजार रुपया जौन बा महीनवा उहो बैठ जात है। तो भैया कुल केतना भाई जोड़ के देख ल्या। बतावा, हम कहाँ ज्यादा मांगत हई? ज्यादा हम उहर ना लगतिये तो मांगत हई, वो हमा कौन फायदा बा? चला ठीक बा भैया, कुल मंजूर बा। हाँ तो ठीक बा भैया। ए भैया, ले इधर। अब लड़किया का हाँ, हाँ, लड़किया हम जाथी ले आई भैया। हाँ। लड़किया देख ले तोहरे से, ओकरे बाद जौन बा, दिन बार पड़िया पंडित बुलाए दे, आपन साइत वाइत विचार बताए दे। हाँ भैया, बोलवावा। हाँ। बोलवावा, हमें लड़कियन के देर होत बे, चले। जल्दी आवा लइके। ए भैया। आओ भैया, आओ। कहो भैया, कैसे लड़िकवा के पर्दा लगाए के लेके आवत हैं? लागत बा लड़िकवा ज्यादा सुंदर बा का? हाँ, उहे बातें होई। लागत बा बात पक्की होइ गई। हाँ। लड़किया में हमरे कौनो कमी ना भैया, लड़किया हमार बहुत सही बा भैया। पर्दा खोलत हई, लड़किया हमार देख ले, लड़किया में कौनो कमी ना भैया। हाँ, खोलो। नंबर एक लड़किया बा, एकदम जैसे सुग्गा लड़किया, कौनो कमी न पइबा। जल्दी देखावा। दादा भाग। दादा भाग। अरे सारे, हम लिया है, चल रे, तुमने भाग जात है यार। अरे सारे, अरे, अरे सारे, उठाओ। अरे उठाओ, उठाओ, उठाओ। पखरुआ पकड़, गोड़वा काकर पकड़त है। अरे जल्दी चल, जल्दी चल, जल्दी भाग, भाग। अरे ससुरवा, धोतिया मोर, धोतिया ले आओ। अरे, ला भैया, ला, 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 धोतिया लेके आओ। ला। जल्दी से, जल्दी से। भाग ले, भाग ले, भाग ले। अरे, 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 हाँ, हाँ, बताइए। अरे, मोबाइल से बात हो जाए। अरे, हे भैया। हो जाए। हाँ, नंबरवा वहीं बा। वहीं रखे हैं नंबरवा। आ जाओ ससुर, एक पैकेट पार्ले बिस्कुट गाड़े चला गया, का बताई। हमरी जान ससुर इन्ने उन्ने कर दिया। बहुत दशा खराब बा। हाँ, तय होई गयो। तय होई ससुर, औ बियाहवा तोहार। बियाहवा तोहार होई नहीं के। अरे पूछी लिए का मारत है, जब इतना हचक के मांग लेबा, हाँ? कहूँ घरे दूर ले लेबा, इतना मांग लेबा, कहीं थोर मांगा कर। तू जरतर लइके पूरा पलाई तकल मांगत है, हाँ? 40,000 रुपया तो अस्पताल में दे के आ है, का ज्यादा मांगे है, हाँ? काहे मारत है तब? तू सारे हमरे जीव का गरह पैदा भा है, सारे हम आजो एक पार्ले बिस्कुट गए सारे। चाहत है तू हम रड़ुआ रही ने, रड़ुआ किनाई घूमी ने, कैसे? उनके मेहरारू के लकी ने, तब कहवा एकदम लत्ता होई गवा। भाग सारे। भाग जा। हेलो गाइस, कैसा लगा वीडियो? अगर वीडियो अच्छा लगा हो भैया, तो ये हमारे लड़कवा कहूँ तो इनकी सेटिंग करवाई दे जाया। है, बियाह के बिना बहुत परेशान, कऊ पार्ले बिस्कुट खाई के बहन भैया, लेकिन बियाह ना होत बाटे। हेलो गाइज, वीडियो कैसा लगा हो? यदि अच्छा लगा हो तो आप सब लाइक और शेयर कीजिए, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, ताकि हम लोग आप सबके लिए नए से नए वीडियो लाते रहें।